का हो? हमहू क मोबाइलिया वाला देबा? पढ़ा के नाही, खाली मोबाइलिया चलइबा? हम त पढ़ी ला। का पढ़ा ला मालूम बा? दा, एक्खे देख लिए। का देख लेबा? या। ला देखा, दिनों रात खाली देखबा करबा, पढ़ा लिखा के नाही। संझा के पढ़ब ना। हाँ, तो संझा के देखा तब। संझा का देखा, संझा के पढ़ब तब। तुम्हारा ना संझा के तब। नाही, संझा के पढ़ा तो संझा के मोबाइल ले आ। नाही, हम्मा बढ़िया था। नाही तो अब पढ़ा तू। नाही, हम्मा बढ़िया था। नाही, तू पढ़ा। नाही, ना पढ़ा। तो मोबाइलियो ना मिली। नाही दा। जे पढ़ी ओके मिली। नाही तू दा। नाही भाई, चला हटा। नाही तू दा ना, हम मार दे। हम मार दी, हम नहीं फोड़ दे। हम फोड़ दे। हम फोड़ दे वाले। आई मार दे। हम मार दे। ऐसे फोड़ दे। ऐसे ही हम फोड़ दे। आई। हम मार दे। मार खाइबे? तू मार खाइबे? हम मार खा। हटा। ला, ला, मार, मारा तोके। मारा बान। कभी नंगा मत करो। आज का बाद आज फोड़ा। पढ़ा के ना लिखा, खाली नहीं। मारा। मार तो कभी। मार दे, मैं गुस्सा कर। पढ़ा का भला तो पढ़ता ना। हम पढ़ी ला ना। का पढ़े ला? घंटा पढ़त है बाबा घंटा जी का को। पढ़ी ला। बाबा जी तो रोज घंटा दी। हिला, हिला, ऐसे, ऐसे, घंटा, घंटे। हाँ, जा हिलावा बाबा जी का घंटा। तो ये देखता, हिला, हिला, काहे ने? न पढ़े के, न लिखे के, कुल लइका पढ़ लिख के डीएम कलेक्टर बनत है, न नालहन खाली मोबाइल चलई है। नहीं तो, कुल का लइका पैसा खेलत है ना, खेली ला पैसा। जा तहूँ गुंडा बना, जुआ खेला, ताश खेला तब। हम काहे खेला जाई? तब का कहता, कुल लइका खेलत हन ताश जुआ। ना यार, तोके हम मोबाइल दे, तोर कपार फोड़ दे। केहू अपने बाप का कपार फोड़ाला? का तो हम मोबाइल दे ना। हम मोबाइल दे ना तू। का मोबाइल लेबा? पढ़ा लिखा के नहीं, खाली मोबाइल लेबा? हम मोबाइल ना, कपार फोड़ब आज। नहीं फोड़ब। जा अपने माई से मांग ले मोबाइल लिया। नहीं, हमार माई वाला तू जा, चार कपार फोड़ब। तोर कपार फोड़ब। हटा यार, पढ़ा लिखा के एको अक्षर नहीं, तब से चलल है। कपार फोड़ब। नहीं, तोर कपार फोड़ब। मार खइबा हमरे हाथे यार। एक बार पढ़बा, एक बार मोबाइल देब। नहीं, तू आज मार खइबा। आज मार खइबा तू। आज मार खइबा। आज मार तू खइबा। आज तू मार खइबा। आज तू मार खइबा हमरे हाथे। चला पढ़ा। एके पढ़ा, एके मोबाइल देब तोहाँ। नहीं यार, तू मार खइबा हमरे हाथे। हमरे हाथे मार खइबा। खइबा, मार खइबा, मार खइबा।